दियो। ना, पैसा ना दे पाई। काहे ना दे पाबो भैया? ना है पैसा, बस बात खत्म। ना है। अरे यार, लिहो, ओकरे बाद ना पैसा ना दे पाबो, बेचारी के गन्ना ले लिहो। ज्यादा फड़ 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 बोलो ना बुढ़ऊ तू। ए, का है? खड़ा हो तो। बैठो। हम बैठ ना पाइब, खड़ा हो। का भा बताओ? ई खाली कौड़ा ताप जाई? तब का कही जाई, ठंडी में यहाँ का करा जात है? मने आगे भविष्य के बारे में सोचो। अब भविष्य के बारे में यहाँ का सोची? का सोची? हाँ। मने तोहरे कुछ समझ में ना आवत है? अब समझ में आवत है भाई, लेकिन अबही लड़कन के हमें जरूरत ना है कि लड़का पैदा करी और लड़कन के भविष्य बनाई, पहले आपन भविष्य बनाई। दिमाग ना खराब करो, हम लड़कन के बारे में बात थोड़ी करी थे। तब तू कौन भविष्य कहा थे? कौन भविष्य कही थे? हाँ। ऐसन कौनो काम करो कि चार पैसा हमेशा हाथे में रहे। चार पैसा हाथे में रहे खरती या तो देश जाई या तो परदेश जाई, और पैसा है ना हमरे जेबी में यहाँ कि कौनो बिजनेस कैली। तू यहीं रह के और बिजनेस करो, देश परदेश ना जाए है तुमका। ओहो, आखिर पैसवा तो होए के चाहिए हथवा में यहाँ। तो उधार लेके कई लियो। आजकल के जमाना में उधार के दिए थे पैसा, का बताओ तू हमें? मांगे के मुँह चाही। तोहरे बड़की मुँह है ना? हाँ, है। तो तू जाओ मांग के लाओ तो। अब तू बैठा रहबे घरे। तू जाओ मांग के लाओ, हम पहले जाओ तू मांग के लेके आओ, तू ना मिली तब हम जाब। कई जन से हम कोशिश कियन भाई, देते ना है पैसा भाई। वैसे मांगते हो अब तू, तो तुमका ना मिली। तो बताओ कैसे हम मांग के लाई? कैसे? बाबूलाल काका ही अपने गाँव में, जाओ ना इस मांगो, सेठ मनई है। ऐसे भैंस वैस बेचे हैं रे। तब का? जाओ मांगो, अगर न दी है तब हम बताई, ठीक है? नहीं तो हम ही जाब खुद है। चलो ठीक है, जाई थे। अब इतना कहा थी तो एक बाजी देखे ली थे। हाँ, देख लियो। पैसवा ना दिया था क्यों? होई तो गवा भाई से चलाए बढ़िया, हम्मे लागत है केरउआ ना आए जाम का। एक्कौ पेड़ केराव ना आए देखात। जयराम काका। जयराम, तू डरबो हमार लेहबा? अरे नाही, बच बचाए के आए हैं, एक्को गोड़ परा ना आए है, ना एक्को बिया दब गा है। तो तुमका कौन जरूरी रहा हमरे खेतवा में हलक भाई, ऐसी रास्ता लाग है का? तुही से एक ठो काम रहा काका। हमसे कौन काम लाग गए तोहार भैया? अरे वो अब देखो, देखो, पेड़ ना टूटे। तहार तो करियजा दुखाए लाग। हाँ भाई, भर्ती लाग है तो करियजा काहे ना दुखाए हो? अरे हमरे खेती बाड़ी है, हम समझित है, नुकसान होई तो के भरपाई कइ दिया, परेशान ना हो काका। हाँ, तो रुपया तो तोरे भरा जरता है भैया। वही तो कमी है काका, रुपये वही तो ना आए है, थोड़े मदद कइ देते हो। कमाए के दिहा हो? कमाए के नाय दिहन काका, मने अब गाँव में है सबसे रईस तू ही देखात। अगर केहू गरीब दुखिया के मदद कइ देबो, हाँ, तो पुण्य प्रताप ना पइबो? ना लुटाई दी भैया, अगर रईस देखाई थे तो। लुटाओ ना, हम कही थे कि 10,000 के मदद कइ दो, एक ठो ढाबली धइली, हमरो रोजी रोजगार चले। हम 10 रुपया तमाकू खाए के ना दियब। तो तमाकू तो हम काका खाते ना हम, तू दे दो का? खाओ चाहे ना खाओ भैया, हम एक चवन्नी ना दे पाइब। हमार लड़के विदेश हैं, वहाँ एक एक रुपया के हिसाब मांगे लगिहैं, तब कहाँ से हम दियब भाई? ये मांगे लगिहैं, तब तू नहीं बताई सकत हो कि हम चाय पिए गए तो खर्चा होइ गए, हम कपड़ा लत्ता खरीद लिहन, खर्चा होइ गए, बहुत बहाना है। ना तो हम लड़कन से झूठ ना बोलित ना। तब नहीं देबो पैसा? बिल्कुल हइये ना भैया, हमरे हइये ना, जान लो हम बहुत दरिद्र आदमी। तू 10,000 दियो काका बही, और 6 महीना बाद तुमसे 12,000 लियो। हम 1 रुपया ना दियब। नहीं देबो? ना। अरे तब का बताई भाई, ना दियो का बताई। अब म्याऊं म्याऊं ना करो भैया, हमार साफ सिद्धांत है भैया कि हम रुपया पैसा कर्जा ना देते, एक चक्कर जेका दे दियो ना, जे दोबारा दियत ना है घूम के, उनका परेशानियां नहीं खत्म होत है। चलो ठीक है अरे काका। लाइट पेड़ तोड़ दियो। लियो, लियो दादा। रामी सारे, यहाँ भंडार खोले हैं बाबूलाल काका। चलो बस लूट लाओ जे पहुँचो जे। पैसा इन्हें ससुरो के दिया बे। बबुर लागे का कह के कटवाई दी, काटक पेड़ अंगना में ना रखे के चाही। भौजाई, का हाल है? ठीक है भैया, कैसे आए, चलाए उधरिया? अरे हम कहेन ज्यादा दिन होइ गए तो हाल चाल ना लिहन, लइ ली। ठीक ही हो भैया। और भैया का हाल है? ठीक है। अच्छा, अच्छा। वो कहत रहिन कि ऐसा कहूँ कामे वामे नाई जात हो? जाइत कहूँ मजूरी उजूरी लागत है तो करित खाइत है भैया। अच्छा, अच्छा। कहत रहिन भौजाई, छोट मुँह बड़ी बात काव कही, थोड़े तुमसे मदद चाहत रहा। कैसन मदद भैया? तनी 5000 कर्जा दइ देतियो। जाओ भइया, कर्जा हम कहाँ से दइ दी? गरीब मनई मजूरी कइ के कौनी मर करित खाइत हैं, और तुम मर्द होइ के पैसा नाहीं कमाए पावत हो। अब तू ताना मारत हो कि बोली मारत हो कि तमाचा मारत हो? नाहीं मारित है भइया, मने कौनी में मेहनत मजूरी करित है, काम धंधा नाहीं है तोरे लगे तो चलो हम लगवाइ दी, गन्ना छोले जाइत है साथे, चलो गन्ना छोलो, पैसा मिली रोज डेली। भौजाई, ठंडिया में यहाँ कहूँ जाए के मन नाहीं कहत है। करे पहे तो भइया खाए के मिलते नाहीं है, और ना करे पहे कहाँ से खाए के मिली, बताओ? अब आग छोड़े के मन कहते नाहीं है, तब चली गन्ना छोले, ई बताई दो तू हमें। तब फिर घर बैठे के तो पैसवे कमाई लियो, उहे तो कहत ये बैठ के तापो। कहत रहेन कि 5000 के मदद कइ देतियो, और कहूँ कर्जा काढ़ ली तो एक ठो ढाबली धइ ली, तो आराम से वही चैलक आग बनाइ ली और दूनो परानी तापा करी, तो ओकरे बाद में भइया, तुम्हें कहत हो शरम नाहीं लागत है, मेहरारू जैसे आए हो पैसा मांगे, हम पैसा कहाँ पाई भइया? अरे अब जलील ना करो भौजाई, नाहीं देखे तो ना दियो। कमाए नाहीं पावत हो, हट्ठा कट्ठा देह लिए हो, आए हैं पैसा मांगे। ल्यो, सुबेरे सुबेरे बेइज्जती होइगा। का होइगा? बाबूलाल काका के ऊपर तू जौन है दक्ष रही, कहा रही, वही दइ देहे कर्जा। हाँ तो? वो गयन, हाँ। वही बेइज्जती कइके भगाई दिहिन। ओकरे बाद में यहाँ हम कहा कि भौजाई से ना मिल ली, बड़का अपने गौवा के। हाँ, हाँ। उनसे मिले। अब वो कहती, "भइया, अट्ठा खट्ठा गद्दिया लिहा हो, जाओ कहूँ कमाओ खाओ।" अब बताओ, इतने ठंडी में हम जाई मेहनत मजूरी करे, अब कहूँ ठंडी लाग जाए, तबीयत खराब होइ जाए, तब? तो सही कही। और बाबूलाल काका का कहिन? वो कहते, "हम पैसा ना दे पाई।" हाँ, कहते, "हम कर्जा दियते ना हन पहली बात।" अच्छा। हाँ। तो तू मांग नाहीं पायो है। अब तू मांगे के हमें सिखइबो, कौन में मांग जात है? हम बताए? हाँ। तू खाली थोड़ा बीमार होइ जाओ। मने तू काव कहा चाहत ही? हम कहा चाहित है कि हम जाइत है बाबूलाल काका से पैसा कहा। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। और उन्हें हम घरे बुला के लेके आए तो तुका नखड़ा थोड़े करे का कि हम बीमार ही। तो हम पहले का है ना, हाँ, कि फिल्मी दुनिया में जावा चाह रहेन तो एक्टिंगिया बचपन में सिखत रहेन, ठीक है? हाँ। ऐसन ऐसन नखड़ा बनाए लेत रहेन कि ससिया ऐसे ऐसे जाम कर ले रहेन। अम्मा पप्पा कहा है ना कि लड़का के हमरे कुछ होइगा। हाँ, तो और कब कर रहेन? जब पैसा मांगी ना, ना दिए ही, बस ऐसे नखड़ा बनाए ली, तो वही एक्टिंगिया कइ लेबा और का? हाँ, हाँ, कइ लिहो, वह एक्टिंग करो, ठीक है? हम जैसे लेके आए खोखब, हाँ। तैसे तू का एक्टिंग करे है। हम समझ जाब कि आई। हाँ। चलो ठीक है, तब तू जात ही लागे। हम जाइत ही लागे। देखो बा, पैसा कितना इकट्ठा करीत है। पैसा इकट्ठा कर लो, ज्यादा रुपया होइगा, हाँ। तो कोनो बड़ा बिजनेस करा जाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है? हम जाइत है। जाओ, जाओ। ठीक। बताओ, इन्हें सब साफ सफाई कइ के दियो, तब अइहें हमार मशीन बनइहें, ओकरे बाद में इन्हें एडवांस पैसा चाही, वह 10,000 रुपया चाही। एकर पूरा पुर्जवे लागत है बदली, हमें लागत ऐसे है कुछ। हे काका। केतना मोबिल फेंके है? हे काका। का बच्चा? तनी एक ठो काम से आ रहन काका तोहरे लगा। हम अपने काम से परेशान हैं, यह इंजन खराब है, बताओ मिस्त्री एडवांस रुपया मांगत है साला, कहा था बताओ 10,000 रुपया लागी, या कहीं चक्का फूट गवा, वका बदले के परी, बेल्ट बदले के परी, सब दुनियादारी बतावत है साहब। तो का करे बनवावत है बाबा, ई खराबो लागत है। अरे खराब लागत है तो बनवाएब ना भाई, तो हमार खेत बारी कैसे सींच जाए बताओ, सींचे लायक हमार लाही होई गवा है। एका बेच दो, दूसर ले आओ नवा। नवा काहे ले आई भाई, ये हमरे बप्पा के जमाना का हुआ है। ओहो, बताई ना काका। हाँ। हम तोहरे लगे एक ठो काम से आए रहे हैं। काम बता बच्चा। हमरे मालिक आए रहे तोहरे लगा। हाँ, आए रहा। तो पैसा कुछ कहे रहे हैं। हाँ। तो दिहो नाई है ना? नाई दिया ना हमरे बहिनी, देखो पैसा इफराद नाई है। अरे तो उधार मांग जात है काका। ई बताओ, हट्ठा कट्ठा दिहा लिहा है, परदेस नाई जात है, ना दुइ पैसा कहूँ हिये काम करें, रुपया केकरे अधिकार रखा है भाई, कौने बिने पे यहाँ दे दे हैं उन्हें रुपया? अरे काका, उ कुल बात ना है, इतना बीमार होइ गए है कि का बताई दी हम। अरे हमरे लगा आए रहा सुबेरवा, ठीके ठाक रहे, कहाँ से बीमार होइ गए जुड़ते? हियाँ से गए हैं, हाँ। खोखते गए हैं, हुआँ गए हैं, बेहोश होइ गए हैं। अब बताओ काका, हम का करी? दई दियो उधार पैसा तोहार, हम फिर दई दिए बे। ये सब नौटंकी हमें ना बताओ बच्चा, बीमार होइ गए ना बेहोश होइ गए, ठीक है, का खूब जान अरे पाई थे। काका, नौटंकी ना है, तोहरे वजह से उनके जान चला जाई। हमरे वजह से काहे चला जाई? हम जहर पिया दिया ना उन्हें भाई, हमरे लगा आए रहा। अरे जहर नाई पिया दियो, लेकिन आज पैसा की वजह से होइ जाई सब चीज। देखो बच्चा, हमरे पैसा ना। अरे काका, चली चलो, अच्छा चलो, उन्हें देख तो लियो। का देख ली भाई, हम मुहान हन, उन्हें देख ली। अरे मुहान ना, चलो देख ली कि कौन मेर भाई है वो, एकदम सही मरे वाला है। ए काका, पछवाए चलो ना। मेहरारू मुँह पर चला जाइत है, देखे ना वो ससुरो कौनो ऐसन काम ना किया। भरोसा करे ना काका, तोहरे ऊपर तब आयन है। चलो बच्चा, नहीं गिर जाबे, चलो। चलो, चलो। चलो। बड़की होशियार बनत रही, बाबूलाल काका से पैसा निकाल पइहैं। गई ही, अब मुँह बनाए के चली गई हैं। आवत ही हो, नखड़ा बनाए ली, हो सकत है काम होइन गो। आओ काका, आओ। देख लियो काका, देख लियो। का होइ गो इन्हें? खदेरुआ? अब देख लियो काका, झूठ नाहीं बोलत रहेन। अरे भाई, कवन बीमारी होइ गई एकरे अचानक में? हमरे ना समझ में आवत। पता नहीं काका कौन बीमारी होइ गई, देख लियो। अरे लेटा रहो भैया, काहे उठत बैठत है? देख लियो, बेहोश होइ गए रहे, पानी वानी छोप के गए ना तो जागे है। हाँ। हाँ। सिरवा दर्द करत। सिर मा दर्द करत है, हमें लागत है चोरी चारी में यहाँ कहूँ बीड़ी सिगरेट पियत होई। ना, हमें लागत है ठंडी वंडी लागत है। एक काम करो बच्चा ना। देख लो काका। अरे सुनो, सुनो, देर ना करो। हाँ। वह मिस्त्रिया कहाँ दे खरती हम पैसा रखे रहन। हाँ। दिहा दी थे बच्चा, ले जाओ इनका दवाई करवाए लियो फट दे आए, ओकरे बाद में अरे भाई। आराम से, आराम से, आराम से। अरे अब हमरे बर्दाश्त ना होती, खोखत है हमरे, जान लो भाई, वह बीमारी हमरे होइ जाई। अरे एक काम करो, या लो वही मिस्त्री के दे खरती रखे रहन, हम मशीन बाद में बनवाई। काका, तोहार बहुत बहुत धन्यवाद, तूने इनके जान बचाए ली हो। सुनो, दवाई में कौनो दिक्कत ना के, ठीक है? फट दे इनका दवाई कराई लो, तू पैसा हमें 15 दिन बाद दियो, 1 महीना बाद दियो। ठीक है काका, ठीक है। ठीक है, ठीक। अरे ठीक। ले जाओ, ले जाओ, दवाई ले जाओ, हम जाई थे बच्चा। हाँ, जाओ, जाओ, हम लेके जाई थे, हाँ। गए काका, उठ के बैठो। देखो, अकिल काम किहिस कि नाहीं किहिस? बहुत बढ़िया दिमाग के लगाइस रे। 10,000 मिल गए। ठीक है। और हम तो कहते गाँव में है ऐसे दिमाग लगाए के, अब कुछ पैसा इकट्ठा कर लो, तब बड़ा बिजनेस करा जाई। हाँ, ठीक है, ठीक है। तोहार दिमाग ना लागी, हम ही लगाई, तब्बे लागी। अरे, तब कहत ना है कि हर कामयाब आदमी के पीछे मेहरारू का हाथ होत है। हाँ, तो ठीक है। तो कहूँ झूठे कही गा है? हाँ, ठीक, ठीक। अब कहूँ काका के सामने मिले उले ना, तो कह दियो कि काका तू पैसा ना दिए होते तो आज हम ठिकाई ना। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बताई दियो। ठीक। ठीक है। अरे राम हो। और काका? बढ़िया है बच्चा, का हाल है? का करत हो? हे, यह कुल पैरा छितराए देहिन हा लड़कवा। हाँ। तो हम कहन तनी भर सम कइ दी, नाहीं तो ऐसे खराब होइ जाई। अच्छा। कहाँ रहे बच्चा? आ रहे, तोहरे लगा काम रहा। पैसा तो शायद हमरे पास है नाहीं बच्चा। पैसा खरती ना आए रहे। हाँ। आए रहे कि हमरे नउवा से पर्चिया बना ना है। हाँ। अब तहार हो तो दे दियो, अगर ना बन तो उलवाई देते हैं ना। अच्छा, अच्छा। तो देखो बच्चा, अबहीं पर्ची तो हमार 15-20 दिन बाद आई। तब? तब एक काम करो ना, जैसे ये शायद बहुत आदमी ऐसन रहत है कि जे गन्ना खरीद खरीद वैसे बेचा करत है। हाँ। तो कौनो ऐसन आदमी से संपर्क करो, वादे निरहू खरीदत है, लेकिन हमें बहुत दिन हो गवा मिलबे नाहीं किहे भाई। अगर मिली है तो हम बताए देब भाई कि तोहार गन्ना आए खरीद लिए मैं। तो बेचवा देते गन्ना है हमार। हाँ, तो वैसे खड़े खेतवा में ही, हाँ? ना, कटा वटा है। अच्छा, अच्छा, कटा वटा है, हाँ? ठीक है, तो कौनो दिक्कत ना है बच्चा, जैसे हमें अगर मिले निरहू तो हम उनसे कह देबे, आके तोसे बतवाए ले हैं। ठीक। और नहीं तोहका कोई भाई भेटाई तो अपना बतवाए लिहो। ठीक है। हाँ। और सब बढ़िया बच्चा? हाँ, ठीक है काका। ठीक है, तब जाओ, अगर मिलिया हमें तो हम बताए देब, हाँ? ठीक है। हाँ, जाओ। अरे राम हो। हे। का? पैसा तो बटोरा जात है। हाँ तो? लेकिन हमरे ई नहीं समझ में आवत कौन बिजनेस करा जाए। समझ में हमरे ना आवत है। हे? का? गन्ना काहे ना खरीदा जाए? गन्ना खरीद के तब का करबो? मिली बेचा जाई। अच्छा। जैसे सस्ता खरीदा जाई, अपने पर्चिया पे बेच दिया जाई मिली के भाव। हाँ। और जोन बची वो नफा होइगा। हाँ, ठीक है दिमकवा तोहार। तो अपने लगे कितना है? 10,000 है। हाँ। तो पहले थोड़े गन्ना खरीदा जाए। हाँ, 5-6 हजार के गन्ना खरीदो। हाँ। और ओकरे बाद में यहाँ वह तौलवाई दिया करब हुआँ इकट्ठा कई के। हाँ। और कुछ व्यवस्था तू पैसा के करा करवाए। हाँ, हाँ, हम पैसे के व्यवस्था करब, ओकरे लिए टेंशन ना लियो तू। ठीक है, तू खाली ई मेहनत करो। तो अब जाए के पड़ी हमें गाँव गाँव। हाँ, तो जाओ, और घर बैठे होई जाई कुल काम। बहरो नहीं जाए के पड़ी तुमका। अरे पूछे तो जाही के परी। अरे वो तो जाही के परी, मने देश परदेश के बात करी था। हाँ, तो देश परदेश तो ना जाए के परी। हाँ, बढ़िया से कमो होई। ठीक है तब। तो हम जाई थे गाँव गढ़ी में निकरे। हाँ। और ओकरे बाद में यहाँ तू पैसा व्यवस्था यार करा की हो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ना हो तो एक बाजी तू उनसे काकी से ना कहा, होइ सके ज्यादा गन्ना उन्ना मिल जाए, हाँ। तो उनसे कुछ ऐठे रहबो। हाँ। काकी तो अपने नैहरे गई हैं। तो भौजाई से कहो ना, बड़का भौजी से। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक। लेकिन वही मेर का नौटंकिया करेउ। हाँ, ठीक है, ठीक है। अब क्यों उनसे कह, तू का बीमार ना होए पड़ी। हाँ, हाँ, तू अपना रोए गाइल हो, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है, अब जाइत है। हाँ, ठीक है, जाओ। दीदी, हे दीदी। का हो बहने? तनी चली चलती बजारे। कौन काम है बजारे? अरे, तुहें बताई थे दीदी, खाली आए। बता। एक ठो हमरे हार रहा तो वही बेचे के, तो सथवा में चली चलती। का करे के बेचबा? अरे, पैसा के बहुत जरूरत है दीदी। तब हमहिन कहे दे दिया। नाही। का करे के जाबो बेचे? महंगा है, लेकिन अब पैसा काम है ना, तो 10-15 हजार के दे दियो तो दे दी। तो हमहिन से ले लो पैसा बहिनी, हमहिन का दे देब हरवा। सही में ले लेबू दीदी? हाँ, ले लेबे। तब तू ही दे दियो। ठीक है, रुको, लेके आई। हाँ, ठीक है। काम बन जाई लागत है, बहन है चूतिया बनाई थे। हेलो। तो हरवा चलो घरा बाटे ले लियो। रहे तो बाद में ले लेबे, गउँवा में कहूँ भाग जाते हो। भागी नाई जाई थे दीदी, लेकिन विश्वास करो, नाई तो कहो कि नहीं, विश्वास है बहनी, ले लेबे, कोनो बात नहीं है। तब आयो घरा तब ले लियो, हाँ? ठीक है। ठीक है। गए 40-50 हजार के तो हरवा रहा, लेकिन 10 हजार दे के पलझाई दी। बढ़िया हमार फायदा हुई जी। ये भैया सुनो। का हो? क्यों गन्ना बेचत होई हो? गन्ना हमार काकी कहा रहिन बेचे के, यहाँ जाओ मिलो, देखो का कहा थी। कितना होई, कै बीघा? है, 6 बीघा गन्ना है। अच्छा, तो कुछ दाम दुकान जाना नाई हो? अब हम का जानी, हूँ बेचे कहा रहिन, गई ना बाबूलाल बाबा से मिली ना। तो उन्हीं से कहिन ना, तो वो बताइन होई, तो केवावा होई, लिहिन होई कि तो वैसे परा होई गन्नवा छीला है। तो जाके मिले ली थे और का? मिल लियो, देख लियो। सकत है दे दिए। हाँ, देख। भौजाई? हाँ भैया। तोहरे हुए गन्नवा ई? हाँ, हमारे हुए। अच्छा। कहत रहेन, सुनेन है कि एका बेचत हियो। हाँ, बेचत रहन भैया, बेचवाई देते हो। तो कुछ दाम दुकान जानत हियो? अब दाम दुकान का हम ना जानते, जौन होई जौन तू ले ले, मेहनत मजूरी बताई दिया हो। अच्छा। तो वह कहत रहेन कि ईमानदारी के सौदा करो भौजाई। एक पर्ची के पीछे तू हमें कमीशन दे दियो 2000 रुपया। हाँ। आए? हाँ। और बाकी तहार गन्ना हम बेचवाई देबे अपने पर्ची पे यहाँ। हाँ। हमार बड़ा पर्ची बना है। हाँ, अब तहार गन्ना सिरिज जाई चाहे जौन मेर के, और एडवांस कुछ चाहत हो तो ले लियो। दे देते हो, काम है पैसा के तब्बे तो बेचे थे गन्ना। अच्छा। तब लियो 10,000 रुपया है। अभी 10,000 धई लियो, ओकरे बाद में है जब तहार गन्ना बिकाई जाई, तब ईमानदारी से तहार पैसा लाके तोहरे हाथे में दे दिए, एक पर्ची के पीछे 2000 हमें दे। ठीक है। जय पर्ची गन्ना निकरी आए। हाँ। तो मजूर लगा के छुलवावत हो? हाँ, वह छोलत हैं सब है। अच्छा, अच्छा। आए रहन दिया खाए। चलो ठीक है, और का? तब चलो तू घरे? हाँ, घरे ही चलो, आओ, आओ। चलो। एक, दुई, तीन, चार। का करत ही बहिनी, बड़ी रुपया गिनत ही आज। हाँ दीदी, गन्ना बेचन है। गन्ना बेची है? तहार पर्चिए नहीं आ रहा तो गन्ना कैसे बिकाएगा तहार? बेच दिहन, खदेरू भैया खरीदिन ही। अपने गउँवा के खदेरू? हाँ। उनके तो पैसवे नाय रहा। अब रहा भाई, कहूँ व्यवस्था उवस्था करी नहीं है तो हमसे आए रहा मांगे और काम धंधा करते ना तो कहाँ से उनके लॉटरी लागत ना, इतना रुपया पाएगी? अब कहूँ रहा वही ले आए हैं व्यवस्था उवस्था कई के। तब पूरा गन्ना बेच दिहन। परेशान होत रहन रोजे वही मा। हे बहिनी, खेदरू भैया के नंबर ली तो हमें एक बात याद आई गया। बात? उनके दुल्हन से काम है। हाँ। अच्छा। तो जाई थे उन्हीं से मिला। ठीक है, जाओ। ओढ़ाई दी नेक से का। हे बहिनी, हे। का हुआ दीदी? लाओ हरवा दियो बहिनी, हम नैहरे जाइत हैं। हरवा दी? हाँ, पहिन के चली जाइत है नैहरे। नाय, हमार आदमी बोलत हिन, कहत हिन हार नाय बेचे के है। नाय बेचे के है? हाँ। ई तो गलत करत ही बहिनी, जबान दइ के मुकर गयू। मुकर गएन काव दीदी, जब बोलत हिन तब काव, हम तो जानी बेच दियब तो पैसा होइ गया रहा तो फिर नाई अब बेचब। तो हमार पैसवा ही दइ दियो, ना हरवा दियो तो। जब हमरे पैसा होई तो तुहका दइ दियब, जाओ। तो बहुत गलत करत ही। मने गलत काव करित है? मने जबान दइ के अब दोद जात ही कि नहीं? का दोद जाइत है? मने तोहरे पैसा रहा तू दिहू, जब हमरे होई तब हमहू दइ दियब, कहूँ एहसान थोड़ी करे हियो। अच्छा ठीक है बच्चा, गाँव में ही तो अइबो दाँव में ही है। दाँव में का आइब, हमार गर्ज नाई लागी, जाओ। फिर गर्ज लागी, देखो तब। वो चली आई हैं, जहाँ जाओ वहीं टोका करिहैं, पैसा दइ दो, पैसा दइ दो, दिमाग खराब करे रहत ही। अपने पैसा दियो त कहे, अपने उल्टे मांगो, बहुत नौटंकी देखावत ही आई ही। अपने धन दियो त कहे, अपने दोबारा मांगो। ए बच्चा। का है? का बड़बड़ात ही? पैसा दिए रहे, नाई देत ही लौटार के। के? खदेरू के दुलहिन। तब का करे पैसा दइ दिहु रहा? कहत रही कि हमें काम है पैसा के, हार कहत रही बेचवाई दियो, तो हम कहन हमें इनका दइ दो रुपयवा, हमसे लइ लियो। हाँ। अब ना हरवई दियत ही, ना पैसवई दियत ही। ई कौन बात हुए भाई, ई तो गलत काम है। हम और पैसा लिहा रही, खदेरुआ बीमार रहा तब। गलत तो करते हैं, ऐसे रख ली पैसा, पैसो ही नहीं दे कहत ही। ई बहुत गलत काम है भाई, मने पैसा बिल्कुल कहिन कि अब ना देबे। कहिन कि तोहरे रहा तब तो दियो, हमरे रही तब हम देब। ई तो गलत बात। जबरदस्ती बतात ही, का करी? यही पाए कोई उन्हें मांगे पानी नाहीं देत है अपने दुआरा पे। दोनों परनिये हमें लागत है चाल बिसी हाँ भाई। दिए लायक नाहीं रहा पैसा। छटपटात रहा, ऐसे मरा जात रहा, तो हमसे 10,000 रुपया लीना कि दवाई लावे के है। और जाई था हमहू मांगे ना, तो बाद में कह दी कि भाई हमें देबे ना, कि तू के हो, हम चिन्हते ना। और गन्ना खरीदिन है। गन्ना खरीदिन ही? ओ देखो, हमरन से पैसा लेके ओकरे बाद बिजनेस करत है। वही तो कही ना कि पैसवा कहाँ से आवा। ई साला लागत है हमें चूतिया बनावत। तो ठीक है बच्चा, एक काम करो, तू जाओ अपने घरे, अब हम डायरेक्ट उन्हें घरे जाइत है। ठीक। हाँ। धुआं लागत है हो। धुआं तो लगता है, जानन नहीं हो? हाँ। वह आ रही जगह भौजी भौजी कहत हो। तब? तब भेज दिहन। हरवा मांगत रही? हाँ। मैं का पता है कि कवन हार धरा है हमरे सबके पास। हाँ, भेज दिहन उल्टा सीधा कह के। चलो ठीक है, ठीक। हाँ। ताप लियो, ताप लियो। का हाल है खदेरू? बढ़िया काका, ताप लियो। हाँ, हाँ, तापब तो हइये भैया, तबियत ठिकाई गए? हाँ, थोड़ा चंगा है नहीं, शायद कौनो चीज की दिक्कत ना, एकदम फिट हन। अच्छा, अच्छा। हाँ। और बच्चा तोहार का हाल? ठीक है काका, अपने बताओ। हमार तो नाई ठीक है बच्चा। का होई गए? अरे थोड़ा काम बाझा रहा है, मशीन ना बनवाए पाएन, पैसा खर्ची आए ना। तो पैसा अबहिन तो ना हो पाई। आए? पैसा? हाँ। कैश पैसा? कैश पैसा? हाँ। मने मरत रहे हो वही खटिवा पे, यहाँ उगलत रहे हो, उठ उठ बैठत रहे हो, का तो भैया बुढ़ऊ, दिमाग खराब करे हो। जबान मा लगाम रखो, ठीक है? बदतमीजी से बात ना करो, पहली बात। और दूसरी बात, कहिया हम खटिया पे यहाँ घुरचत रहे? अरे भैया, पैसवा जइहा हमसे मांगे गयो रहा, हुआँ लहवा खेतवा में यहाँ वही दिना हुए, पूछो इनसे, पूछो पैसा हमसे लिहे। हाँ, दिहे हो तो कौनो एहसान नाई करे हो, ठीक है? जब होई जाई तब दे दे, जाओ हियाँ, चिल्लाओ ना। दिया हो? हाँ। हाँ। 10,000 तू ले लियो अपन, हियाँ आके पौ पौ कुकुरवन का चिल्लाओ ना ऐसी। ई कवन बात हो भैया, गर्ज रहा है तो म्याऊं म्याऊं बिलार निहायत करो, ओकरे बाद में गर्ज निपुक जाए तो अपन कहा तो कि मने आयो हियाँ भूको ना। हाँ, तो म्याऊं म्याऊं करत रहेन, तब करत रहेन, अब शेर हन शेर। शेर हो? अब तो उसे बड़ा होई गवा अगर। का हमसे बड़ा अबही ना होई पइबो तोहरे। अरे जाओ अपने रास्ते। ई तो ना होई पाई बाबूलाल से बड़ा पूरे गाँव में अबही देखा करो ऐसे कि हाँ। अरे जाओ, चला जाओ, बुढ़ऊ नहीं गटैया दबाई देब, मर जाबो। देखो उल्टा सीधा बात ना किहो। हाँ। मने बताओ, इनके बीमारी के नाव लेके ई ससुर नखड़ा बनाए रहा। अब सारे जा अपने घरे का हुआ पैसा मांगे, ऐसी जब होई तब दिया। अब तोहर गोड़ पकड़ के नाहीं मांगत रहन, ठीक है? रोवत रही, रोवत रही वैसा। जाओ, जाओ, जाओ। ठीक है? हाँ। 2 दिन बाद हमें पैसा चाही, 2 दिन बाद आई, ठीक है? बताओ, हमरे से पैसा लेके उ ससुरो गन्ना खरीद खरीद बेचत। जाओ, हुआँ चिल्लात हौ। हाँ। पैसा हमसे ले, ओकरे बाद में गन्ना के बिजनेस चालू की, बताओ हो। जब होई तब दिया, भूको ना। परसों आई, परसों हर हाल में पैसा चाही। जब हो जाई तब दियाब, ठीक है, हुआँ नौटंकी होई ना जाई ना, अगर देहो परसों ना तो तोहन का हम खून पी लियब। हाँ, हाँ, जाओ, जाओ। समझ में आवत है? चुपाई मार बैठ जाओ ना, खदेरू मार सोटा बेहोश हो जाओ। तो अब कहे थे कि जुतवा निकाल के जुतियाई दे, पर बाप के समान वही से कुछ बोलित ना है। तो यही पाए हम तू का कुछ ना बोलित, परसों आई, परसों। अरे जाओ, बहुत परसों देखे हैं, जब होई तब लिहो। पैसा लिया। पैसा दिया तो पैसा ना लिहे हो। तब मूड खराब कइ दिया थीन। हरामी है सारे, मुँह उठा के माँगे चला आवत है। सोचा जात रहा कि दइ दिया जाई, वही पैसवा से कमावा जात है। हाँ। लेकिन जौन मेरे सार कायदा कानून कइ के गया है ना, मन नाय कहत है कि एक चवन्नी दिए। पूरा हजम कइ लो, दियबे ना करो। ना दिया जाए। हाँ, देखी तो, हाँ, देखी तो काव कइ लियत है ये। ए बहिनी, ये का करत हो? ईंटा समके आई था। तोहरे मालिक कहाँ गए? का करबू अन्हा? गन्ना बेचे रहेन। हाँ। तब 10,000 दीन ना, और पैसा कहिन ना बाद में दइ दिया, अभी तक नाहीं दीन। तो दइ दीहैं, कौन दिक्कत है? अरे तो हमरे मालिक फोन लगाए के बोला तो कहते बिन बताए गन्ना बेच दिए है, बहुत बोलत रहे। तो उन्हें नाहीं बताए रही हो? नाहीं बताए रहेन। तो दइ दीहैं, कहूँ भागा जात हैं। हाँ, नाहीं, भैंस लेके रहा तो हम कहेन दइ दे पैसा, लइ ली। अरे जब होई तब दइ दीहैं। ई कौन बात होय बहिनी, जब तोरे जिंदगी भर होबे ना करते तो दियबे ना करबो। मने तू मनावत हमरे जिंदगी भर पैसा ना होए, तोर दिमाग खराब है? मनाइत ना है, हमें काल दइ दियो पैसा। चली जाओ हियाँ, मुँह उठा के ना आवा करो, जब होई जाई तब दइ दियबे, ठीक है? तुम्हें कही ना दइ दिया 10 दिन में, 10 दिन होई गवा, दियबे ना करीन। हाँ तो भागा ना जात हिन। हाँ तो हम काल आइबे, काल हमें दइ दिहो। जब होई तब दियब, काल और परसों ना हमें बताए के जाओ, ठीक है? हम रिपोर्ट कइ दियब, ना दियबो तब। कौने चीज का सबूत है तोहरे लगे? सबूत काहे ना है? कौने चीज का है बताओ? अरे सब लोग रहे खेतवा में, ठीक है? के सब लोग रहा? ठीक है, केउ रहे चाहे ना रहे, हम तो रहेन। जाओ, जाओ, जौन करवाओ, कोई करवा लू, देख। हाँ, ठीक है, कइ लिया। हाँ, हाँ, जाओ। हुआँ चल दी है पैसा माँगे, जान पर केउ भागा जात है। देखी तो तोहरे लोग करत का हो, ठीक है? जौन करे कोई करे। है छोटकी। हाँ दीदी। खड़ी हो तो बताई। का भाई? पैसवा तहार दिन खदेरू लिहे रहे जाओ। नाहीं दीन, गए रहन माँगे तो उनके मेहरारू लड़त रही। हमरो पैसवा नाहीं दीन। चली थे आज उनके घरे माँगे, देखी थे कैसा ना देन के धज्जियाँ उड़ाई देबे। माँगेन तब कहा थिन कि अरे हमरे जब होई तब दियबे। चलो बाबूलाल काका के घरे चला जाए। चलो। आओ। हे काका। का बच्चा? पैसवा तहार दिन खदेरू? पैसा कहाँ दी सुधरी दरवा सार, बताओ, उल्टा सीधा काम बतावत रहा। परसों जब हमें मिली रहा तब गए ना ओकरे लगे। हाँ, आज का टाइम दे आए ना, आज जावे संझा भरे। हमहूँ के चला के यहू के पैसवा नाहीं दीन, गन्नवा खरीदे रहे के। हाँ। 10,000 दिन रहा, बजाए नाहीं दियत हैं। तो ना हो, यही लागे चलो। यही लागे चलो, ले आए पैसा अपन। चलो। चलो। चलो भाई, देखिए आज पैसा कैसे नाहीं दियत। ये लियो, फिर मुँह उठा उठाए चला आए। मुँह उठाए के नाहीं चलाए। परसों का कहना कि हम परसों आए। तो का? पैसा दियो भाई। तार आरती उतारी आयो है तो? आरती ना उतारो, पैसा निकालो, पैसा। पैसा ना है भाई मेरे सब। ये बताओ, तोहरे सब पूरे गौवा भरन के दोनों परानी मिलकर एकदम लूटे धरे लेत हो। गौवा भर के का लूट के धरे लेत हो? हो, वका बेचारी के यहाँ बताओ। हमार पैसवा दियो, बहनी लिहे रही हूँ। कैसे पैसा? जौन कहत रहे कि हरवा रख लियो दीदी, दे लियो पैसवा। झूठ है। तू इतना ललचही हियो, हमरे मेहररुआ के यहाँ चुप्पे में यहाँ फुसलावत रही हो। ललचही का करे, कहीं जात रही बेचे तो और हम रख ली ना, कहना बहिनी हमें से पैसवा ले लो, तहार कमवा चल गया तो देखना चाहिए। तो 40-50 हजार का हार तू 10,000 में ले जाती हो, चूतिया बनावत तब का करे जात रही बेचे? का करे बेचे? अरे ओका सब छोड़ो, 10,000 लिहा रहे हो वैसे, 10,000 दियो। ना, पैसा ना दे पाई। काहे ना दे पाबो भैया? ना है पैसा, बस बात खत्म। अरे यार, लिहो, ओकरे बाद ना पैसा ना दे पाबो, बेचारी के गन्ना ले लिहो। ज्यादा फड़ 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 बोलो ना बुढ़ऊ तू। बोली ना? हाँ। अब तोहरन के लिए बहुत होई गवा भाई, ठीक है? तोहरे लिए बहुत होई गवा। कुल मिला के पैसा चाही खदेरू, पैसा दे दियो। चुपाई मार बस, तोहार इज्जत है। निकल जा, पैसा बोल। हमारे गन्ना के पैसा ना दिए? तोरे गन्ना के पैसवा? 10,000 दियन कम है भाई। तू आगे हो बच्चा, अब बतवाओ। हाँ। बताओ। पैसा तू का 10,000 दिहन। हाँ। अब भाई तहार गन्ना जान लियो कि बिकाए तो गवा, लेकिन ओके पैसा आवा ना है, जब आई तब लियो। ए, चलो उनके लोग के मुँहे न लागो, चलो अपने काम में। चलो। ऐसी सुनो, अब्बे मार लेटाए दे, ठीक है, मुँहे न लागो, पैसा दियो, ओकरे बाद जाओ। तो सोटा लिहा तो तोहरे ज्यादा जांगर धुधियान है। हाँ। अब हम दिया बनाए हन, हमार मेहरारू है मेरे साथे, जूता हम पहिरे हन, दुई चार जूता मार दे, पर मुँह पिचना होई जाए, कौन फायदा है भाई? तू हमें मार देबो, हमें मार देबो सा? हाँ? कहीं तो हाथापाई ना करे, अरे मार दे, पूरा फूट जाबो। जाके FIR कइ देब, हम बताए दी थे, FIR कइ देब कि हमरे ऊपर यहाँ हाथ उठाए रहे, पैसा हमार ले लीनी 50-60 हजार रुपया। तू जा FIR कइ दे, तो हम FIR कइ देब कि हमरे मेहररुआ के छेड़त रहे। 376 में फंसवाई देब, बस जेल की रोटी खाबो। मने ये कौन बात हो भाई, हम तोहरे मेहरारू कब छेड़ेन? नहीं। छेड़ेउ, छेड़ेउ। कब छेड़ेन? मने दुई जनी सबूत खड़ी ही। अभी नहीं, एकरे पहले। गवाही। दुई जनी यहाँ खड़ी ही। अरे, अबहीं कहाँ माना जाए भाई? काहे ना माना जाए भाई? हाँ। मेहरारू ज्यादा वीडियो बनाए रखे। हाँ, तो इनहू दुई जनी मेहरारू हुआ, ठीक है, इनहू सुनवाई हुई, बच्चा कुछ किहा? उनका ये का हो? ये अगर ये सब काका पैसवा नहीं देवे है, ऐसे बझावत हैं। तो कहो चलिए गए थाना पुलिस करे ना, तो उल्टे फंसाई दिया जाए कि 40-50 हजार के हार या 10 हजार में फुसलावत रही मेरे जैसे लागे तो फिर काम ना लागी गाँव में। लागी, जाओ। वो बताओ, चूतिया समझे गाँव वालन कहीं। तो चूतिया हो। भैया पैसा दे दियो, नहीं तो हम आज तोहार हम कत्ल कर दिया। मने अभी कल नहीं बैठा तोहरे लोग। ना, हमें पैसा जवन कहेन समझ में ना आवा, चल ले FIR करवाई। अरे तू FIR करवाई देबो, मार देबो, भाई मर जाबो, बताए। भाई, वो पे खत्म होई जाई है। हाँ, तो खत्म अब मर्डर कर अब काहे काका के मारा थे, तो पैसा खाए हो, ओकरे बाद में पैसा नहीं देते, जबरदस्ती, जबरदस्ती बतवाइबो तो। सुना बच्चा, ये दुई के दोनों परनिया है खाना, ठीक है? सही कहा तो काका। सीधे से बात करो। मेहरारू हो ना, अब मार दी तमाचा, बंद हो जाती। सुनो, ये दोनों को खाना है, पैसा ले ली, पैसा दे है ना, और दोबारा इन्हें अपने मुहारे पे यहाँ खड़ा हो ना दे। हम कबो जिंदगी में ना दे सके थे पैसा। अब भाई खड़ा कहाँ हो? हमरे मुहारे पे भाई निकरो, अपने मुहारे पे जाओ। तोहरे मुहारे? जब तोहरे मुहारे पे आए तब ना खड़ा हुई, तू जाओ यहीं से निकरो। ठीक है। निकरो ना, अब कुकुर उलझाई दिया। कुकुर उलझाई देबे तू, आओ गाँव में आलो, तोहरी है इतना जमीनिया है, गौवा भरे में अगर कोई दुआर कदम रख दियो बच्चा, तोहर हम गोड़ तोड़ दियो। चलो बच्चा। तू आपन घरा लिखा है, गौवा वालन कहना है, तू जाओ। सारे दलिद्दरवा। भाग जाओ सार, नहीं तो अब जुतवा निकाल के फटफटाई दिया। ई बुढ़वा ज्यादा कुछ बोलत है। ये पैबे हुई है सार, कहो चटनी रोटी।